कहत है भैया। हाँ। फोनवा आ रहा, हमार आदमी पहुँच गया है यार, हुआँ मार मरिया करबे। अब का मार करबे यार, यही घर है सबके हो। चलो तो ठीक है, लेकिन हमका खाली बैठे रहे यार, चलिए, मतलब हमका कइ लीन जात। कह दो, आप वापस चला जाए दूसरे घर। ए, तेरी गाँव जौन जौन चकरोट है, हम जानते मेहरारू गदेला होइए रहत, अस्पताल जाए नहीं हो, केस यहीं फाइनल होइ जाए। ए, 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 पागल हट, दिमाग ना ना का रे तोहरे, हैं? का बाटे? दिमाग ना ना का? का बाटे, तू मारत है का? देखात ना ना एक लड़ाई देत तो है। का बताई तब भाई। बुलाई ले। हेलो, हाँ भाई, से चार लौंडा लेके पहुँचा यहाँ चौबेपुर तिराहा। हाँ भाई, दो तीन जने जल्दी आओ, तनी झगड़ा होइ गया है। हाँ, ई तिराहा पे ही। कौन लोकेशन बताई? ए, बोला, बोला। है ना, ले। हाँ भैया, वो जौन चौरा सीधा आया कर ना पक्की, हाँ, वही पकड़ के आवा। आगे कच्ची तिराहा है, वहीं टोटका टोटका कीन जात है। हेलो, हाँ। ठीक है। कहा था, पूछा था, वो लाठी लाइ कि डंडा लाई? नहीं, कहता खाली हाथ में बेल्ट हम पहरे है या। हाँ, उसे खाली और बेल्ट पहने हैं, कहा था, हाँ। ठीक है, ठीक, ठीक। ठीक है। आवत हाँ। आवे दे, लख लीन जे का। बैठा फिर। बैठे। कहो, का करता था आदमी, आए ना, बहुत टाइम लगावत है। आवत हाँ सारन, मैच खेलत हाँ। वो हमेशा कहिए भैया कतो मारपीट झगड़ा लड़ाई होत बताए, हम तुरंत पहुँच जाब, लेकिन अबहीं करते ही फोन कहता हाँ, भैया, भैया एक ओवर रह गया है, बस आ जाता ही। आ तोहरे अबे ना आयन आदमी है यार। पता ना का करता है, हमको लगा नाश्ता करे वाला का रास्ता में रुक के कतो। पता ना यार। जाना मजबूतान रहे ने। का कीन जाए यार, कितना देर तक बैठे जाए, चाय वाय मंगाई पिए जाएगा। चाय ना सोच रहे, आज जाने दे यार, मारपीट कर लीन जाते कहर के फिर यार होत जौन होत। हाँ, सही कहा था। अब बता, तोरे अम्मी पापा सब भले हैं? हाँ, सब भले हैं। तोरे सब ठीक हैं? हाँ, सब भले हैं। ये ठंडी पड़ती है हल्का हल्का। एमू कहाँ जात रहे? हम? हाँ। अरे भौजी नैहरे यार, उन्हों गदेलक छुट्टी हुई है, ट्यूशन के नैहरे दाब देती यार, वहीं जात रहे हैं। भौजी नैहरे त हमहू जात ही। भौजी नैहर जाता है? हाँ। अच्छा। हाँ। चला ठीक है, हमहू चलता ही यार। कितना देर लखा जाए यार, पता ना का करता है। का कीन जाए, काम न कीन जाए? का? चला जी जाए, अपन जहाँ तू जा, तू जा, हम जहाँ जाते हम जाई। हाँ। जब अइहैं तो मार पिटाई कर लीन जाई। हाँ, के जाना, एक बार फोन करबे करिहैं, एक बार मार कर ले होए। हाँ, यो का? आओ, चला जाए। चलो, ठीक है, चलो। ए, हमें साइकिल इंडिकेटर तोड़ी है। चलो। अच्छा कहो, तोरे भौजी कैसे हैं? भौजी मेरे जब बियाह भा ना तो एकदम मतलब करिया रही ही। अच्छा। हाँ, तो ओकरे बाद फिर भैया हमरे परदेस लिया चला गए, एकदम फिर मतलब देखे लायक होइ गई, अब गोरी हैं। कहो गोराई गई? हाँ, अब अरे 2 साल परदेस में रही ना। अच्छा। असल में हियाँ रही, माई से जमती ना रहा है। हाँ। ये ना भैया गोसाई लिए चला गए। तोहरे भौजी कैसी हैं? हमारे भौजी एकदम नीक ही हैं, गोरी हैं। अच्छा, अच्छा। कई दिन बिना आए? आई 10-15 दिन रहबै अब। ये माई बाबू के पैसा खर्चा करौबू ढेर। नाहीं बहिनी, मेरे गवैया भेजे बाटेन, मैं देवरो लेके आवत बाटेन। चला, भले रहो। ये कोयल बालती हैं। भौजी! अरे भैया, तू आई है? आवा बैठा। हाँ भौजी। कहाँ है अपन बैठे जात बाटे हैं? अरे तू ही तो कहा दिया बैठा। तो मशीनिया थोड़ी के है। हाँ। यहीं है खटिया पे बैठा है। जय राम। जय राम, जय राम। ठीक है, सब होत रहत है। और बतावा, का हाल चाल है? सब बढ़िया है जीजा, आप बतावा। हमार सब एकदम ठीक है। चलो, सब ठीक है। आओ, चली जीजा, हुआँ बैठी। हुआँ? हाँ। एक ही घर और गिर गया है, एकदम रस्तवा बंद होइ गया है। कौनी के जाए, कुछ समझे ना आवत है। कब भाई रुका? का भा? कहा त हमका प्रेम के घरे जाए के रहा। प्रेम के हम ना जानी यार, हम खुदे रिश्तेदार हियाँ आए गाँव में। अरे यार, कौनी के जाई यार, उहे छोड़ के रहे, बियाहे का यही इतना बड़ा रहे है। कुछ समझे ना आवत है। हेर लगाओ ना में। हेर लेबे करब, तोहका ना पता तो। काहे जीजा खटिवे लइके चला आया तू? ए, तो बैठब कहाँ हम? अरे हम अबहीं ले आइत ना। चला ठीक है। चला बैठे, फिर हम पनिया देखी लेके आवत हैं कि नहीं। जा देखा। का बा दीदी, गिलासवा लइके एक घंटा से करतिया तू सब? का करी, एकदम बिस्कुट निकाल के रखे, कुत्ता लइके चला गो, लइके लावे गरी दोबारा। लबर लबर दोनों जनी करत रहबू, जौन आटे एको काम सिद्ध ना हो पावत। हुआँ जीजा लखत है इतनी देर से। लइ चलत ही। अच्छा ई बताओ दीदी, तोहरे देवरऊ हल्का हाफ माइंड है का? नहीं तो। हमका लागत उनका कहे आओ चला बैठी जाए तो खटिवे लइके चला गए। हमहू के लागत है भैया हाफ माइंड है, आयन तब ही ना तो कहीं आवा भैया बैठत गए, मशीनिये पे बैठ गए चारा वाली। लागत है। अच्छा सब बात छोड़ा, लइ चला पनिया दे। चला। कैसे यार जीजा खटिवा ओल्ट के बैठा? कहाँ ओल्ट बैठे? सही बैठे ही। अरे तोका देखात ना, ना 3:45 ऊपर मुँह है। ई हम तो जानत रहे, मैं मच्छरदानी फंसावा जात है। चुप रहा यार, उठा एका सही करी हम। ये सही सही हाफ माइंड है यहाँ का। बोला ना, ठीक बा दीदी। और का, देखत तो वहा। बैठा। हाँ, वही कूच भा यार ई। पनिया पिया, छोड़ के काम है, हम जाई करे आई ओका। जा। आओ भौजी। और सब ठीक बा? और घरे सब भले बाटे? सब भले हैं भैया, परदेस मजा मारता, तू आई हियाँ नैहरे में रहती है। का करी, हुआँ अकेले अच्छा ना लागत। हम के तभी नहीं रहे हैं। तू का करते हैं? अरे रही तो जान ला, टाइम पास हो गया हमरो सबके। कस भैया, तू बियाह उआह ना करता है का अबे? नहीं भौजी, मतलब बियाह करत ही, कल अब एक बराती में गए रहे, लड़की पसंद आ रहा है ना। हाँ। तो बात छेड़े ओड़े है तो पता लग वही सदिया है। हे भगवान, अरे तो तोहका जनाए के ना चाही। अब हमका का पता कि वही बियाह रहा है। चला फिर ऐसे देखत रहा का तो। चला ठीक है। पी ले पनिया फिर। हाँ, पी लेते ही। इनके दाँत ओत नाई ना का, जौन बिस्कुट भेग खात हैं? दाँत बाटे, उ हमरे खिया के रिवाज है, आई है। का कुछ कहत क्या का? नाई, कुछ ना कहती, खा, खा। खाए ला फिर चली देखी और कुछ काम हम देख ले। पनिया भेग का सरक गया अंदरवा नहीं, बस खुरखुरात मुँह नम खा। नहीं ठीक है, यहाँ खाइन का जैसे खाई ले। ये गठिया बाई बतास का होना, कान में फोड़ा फुंसी का होना, कान से झाँय झाँय की आवाज आना। आइए हमारे प्रचार गाड़ी के पास आइए, दर्द से छुटकारा पाइए। हमारी दवा से नहीं होगा आराम तो हम करेंगे आप सबके। भैया रुका। हाँ भैया। कहत ही? हाँ। का बेचत ही? दवाई। कैसा गया है? ई भैया, जैसे आपके कान में फोड़ा होए, फुंसी होए, कान से आवाज आवत होए, कान से झाँय झाँय की आवाज आवत होए, वही सबको दवाई है। गोराऊ वाला गाड़ी कौनो है? गोराए वाली यार भैया है, लेकिन 2-3 घंटा लागे, ओका बनावे के पड़त ना। हाँ, तो ओका पहले तू लगावा। का यार भाई, मजाक करता है? अरे, हमका एड्रेस चाही। तो भैया, ई दवाई हमरे लगे लाए ना। अबे, ई दवाई ना बाटे। तब? हमरे भौजी के नैहरे के पता हमका चाही। अरे, तो का हमका बराती लिया गिरा का, जो रास्ता देखे ही बताई दी? तू का है, मुँह लिबिर लिबिर झकाता है? ए यार, नहीं पूछ रहा के जान बताई दी। ए भैया, सुना। का बाटे? कहा तो भैया, हम यहाँ 2 घंटा से भटकत ही, हमका जाए के रहा के खिए। केकरे खिए जाए का है? अरे, जौन महुआ में लड़की कीनी है तकिया से, उन्हीं घरे जाए के रहा। वो तो हमरे घरे कहीं कीनी है। अबे, तोहरे घरे ना जाए के हमका, उनका एक भाई है, उनका प्रेम नाम है। हाँ, तो हमहिन तो ही प्रेम। तू ही नहीं है? हाँ। आवा चला भाई, पूरा एकदम मारे गाँव चेंज हो गया है, कुछ समझ में ना आवत है। चला। यहीं रुका, हम बुला के ले आवत हैं। भौजी के नैहरे आई, कौनो पहचानते नहीं, का कहता ही रुका रहा। भौजी, ए भौजी, पता ना है, दुई बहिन इकट्ठी हैं, पता ना कौन मसाला इनके पीसत यहाँ जौन ना कटत है। भौजी। का बा? अरे अकेली चली आवा करा भौजी, का सथवा लेहे रहत हुए नहु का? तो का भा चली आई तो? चला ठीक है, चली आई। हाँ ले, भैया पैसा भेजे यहाँ परदेस तोहका खर्चा बर्चा। अच्छा। का कहेन ले ले, यहाँ जा, चली जाए यहाँ ब्यूटी पार्लर। दीदी हो, पता ना के तोरे ससुरे से आए हैं, वहीं दुआरे खड़ा कराए हैं। चिन्हे ना उनका? ना है, हम उनका पहचानित ना है। चला देखी तो। चला। और भैया भले है? भले ही। के आ दीदी? हमरे देवर हन, चिन्हते ना रहा तू इनका? हम पहचानत ना रहे, रस्ता में तो हमको मरबो भएन है। कबो अउते जाते हइये ना, त का पहचनबे? असल हम बहुत परेशान रहे, 2 घंटे से भटकत रहे, रस्ते ना पावत रहे, में वो झांकत रहे, तो उहे मारे ही। ई बारे कहत रहे का नहीं हमरे साथे चला, चलत ना आवत रहा कबो। चला बैठा, फिर पानी उनी पिया। चला। रुका जीजा, कुर्सी लेता है, तू बैठा। का भा एपा? कुछ ना, वो धोती चीर के बना है, वो ढिलाई जे गोरदावन तो माई बिगड़ी है। जा लेके आओ, तब तक बैठे। कहो तू कैसे हियाँ? आए हम अपने भौजी के नैहरे आए यार। भौजी के नैहरे त हमहू आए ही। अच्छा, तू उनका शकुंतला के देवर है का? हाँ, तू उर्मिला के देवर है का? हाँ यार। तब यार, हम तो साढ़ू साढ़ू है। हे, कथक साढ़ू है यार, तुहूँ रड़ुआ, महूँ रड़ुआ, कथक साढ़ू, ना बियाह होत ना बा। अब हियाँ है ये ना, ना एक जनी यहाँ कैसे ये करे है बियाह हुआ। सही कहत है। ला जीजा, कुर्सी ले ले, बैठा। का भैया, कैसे यस तू बैठा है? अब उन्हें कहेन कुर्सी ले बैठा। अरे कुर्सिया भुइयां में धइ के पे बैठा। कहो, तू तो कहत रहो हमरे देवर के बहुत पागल बाटे ना, तोरे देवर बहुत सरेक बाटे का? अरे समझ ना पाए होइहैं उघाया। अरे जौन कहेन उहे त करे हम। ऐसे नहीं यार, हमहू सब कहत हैं, तब नो हमारे तो भौजी कहत हैं, "आओ बैठा," तो हम मशीनी के ऊपर चढ़ के बैठे चले जात रहे हैं। अब जहाँ रहबो वहीं बैठी हैं। हम सब जान ला, सबके आज्ञा के पालन करी, जे जौन कहत उहे करीत है। नहीं, बहुत अच्छा करता है। और भैया घरे सब भले हैं? हाँ, सब भले हैं। तू दू जने कैसे सथइन चले हैं? अब चले बस वैसे न, का हम जानत रहे न पहुँच जइहैं। ले पानी चोंका। तू चोंक ले है? हाँ। भौजी, हम जाब अपने घरे अब हम। रहा, अब आए बाटे, आज भियन जाया। नाही, हियाँ मन न लागे हमारे। काहे का? नाही, हियाँ अब कहाँ गई तोरे कही दीदी? स्कूल गए बाटी में। एक मिनट का दे मन न लागे। पानी पिए मिठाई धरे कर, पार्ले बिस्कुट देहे है। सब जने अचक्के में आवत है, बताए होते एकदम फोन करके। का भा है? अरे कम अच्छा लगा, रिश्तेदार आवत हन तो। हाँ, पहले इहे सब चलत रहा है। देख ले कितना समझदार बाटे, तो बेइज्जती कराए देत बाटे। कौन बेइज्जती? हमहिन तोहिन तो वही। हम चलता ही, अपन ले आए हैं, चीत बात करा सब जनी। चीत बात करी, बातचीत करी। अरे उहै, चल दे भौजी, पैसे दे दे, ठीक है? चलो ठीक बा। हाँ, जाए बे, भैंसी छोड़े के हमको। रहबा भैया कि चला जाबे? रहमइये तो रहे जैसे कहा। हम तो कहते जा, चला जा। हमसे तू इस तरह कहत है? का करी, हमारे देवर चला गया ना, नो जाएंगे। हम आइए, कहत है भैया। हाँ। फोनवा आ रहा, हमारे आदमी पहुँच गया है यार, हुआँ मार मरिया करबे। अब का मार करबे यार, यही घर है सबके हूँ। चलो तो ठीक है, लेकिन हमका खाली बैठे रहे यार, चलिए, मतलब हमका कह लीन जात। कह दे वापस चला जाए हमका सबे का। अब आए गरिए वो करिए सारे ने। जाए दे, का करबे। ठीक है, चलते हैं हम सब। केस मारपीट करे जाता है दू जने? अरे रास्ता में आवत रहे हैं, साइकिल लड़ गया, हम आपन मनई तुरंत बुला ले रहे हैं, वो बुला ले रहे हैं। तू सब जने हमेशा मारे पीट जना, तो अब का करे जाता है? एक जगह आया सब जने, एक रिश्तेदारी तब हो। ना पता रहू चीज ना। चला ठीक, अब सुलह हो जाए ठाई सबको, चला। सुलह होबे? अरे काहे ना हो? तो यही करबे, कतो और सुलह? यही हो जाए। चला ठीक है, सुलह हो जाए, ठीक है। ठीक है। जाते ही देर होती है हमका। चला जा।